वो तेरा कान्हा बड़ा अलबेला, मेरी मटकी में मार दिया ढेला। कभी गोपियन के संग, कभी बालन के संग, कभी गइयन के संग, कभी बछड़न के संग। रास रचावे अलग अलबेला, मेरी मटकी में मार दिया ढेला। हो तेरा कान्हा बड़ा अलबेला, मेरी मटकी में मार दिया ढेला। हो तेरा कान्हा बड़ा अलबेला, मेरी मटकी में मार दिया ढेला। अरे बहिनी ललका, उठबू कि निहुरे निहुरे बस वैसे गौनइये गौबू? जिज्जी, खाली हमहिन उठी का? अब दखिनही भौजी तो काटती हैं, उनका तो नाय गोहरायो। वो तो बड़े नीमन गौनई गावत रही हैं, बड़ा नीक लागत रहा है। इतनी नीक गौनई रही कि जान पड़ता है साक्षात हम श्री कृष्ण भगवान के दर्शन कइके आइ गएन जिज्जी। हे दखिनही भौजी, देखा चाहे ललकी का कहती है, अरे तू उठ जा, तनकी सुहता लिया, नहीं तो निहुरे निहुरे तो करिहइयाँ टेढ़ होइ जाए। हाँ, उठा, तू जौन बा, तनकी आराम कर लिया, तनकी सुहता लिया बहिनी। आई, अब हमरे सब तो काटते रहेन, इनहू सब ही तीन जनी काटते हैं, काटे दिया बेचारिन का, अब जौन बाटे, इनहू सब ही काट हो गई हैं, तब तक चला अपने सब ही दूसरा राम चर्चा कर लीन जाए। अरे राम हो, कहिया मूंज होइ गे बहिनी, भले गोहराइल हो, हथवई ना सोझ होत बा, अटक गा बा। यस का होइ गा बहिनी? हैं? हे दखिनही भौजी, काहे तोहार करिहइयाँ ना सोझ होत है और हथवा काहे अटक गा बा, हैं? भतार काटो नहीं के, तू का धरे भगवती? जब तुसे कहेन है कि नीक के हंसिया लेके चला, चाहे दरियती, जेहमा मुँह होए, तो वही से काटा जाए। हाँ, ना तो एको हंसिया मुँह बाए, और ना तो एको दरियती मुँह बाटे। अरे खींचत खींचत धान हमार नौ बताई जाती है। तो बहिनी लल्लो, तो वैसे तोहर करिहइयाँ और हथवा कौन कनेक्शन बाटे? अरे काटे तो रहा है ओका हथवा मुट्ठी में पकड़ के। ले लिया मजा, हे मोटका जिज्जी, ले लिया बहिनी। अरे बैठ के काटत है निहुर के, तो करिहइयाँ पिरात है, और जौन खींचे के पड़त बाटे, तो उसे पखरौले ना पिरात है। दखिनही भौजी, कहत हुआ तो हम तोरे हथवा में दोनों बांधी जांत लटकाए दी, दोनों हथवा तोहार न हुए सोझ होइ जाए एकदम। भतार काटो नहीं के, जौने जाते में पीसा जाते, दरा जाते, तू ओका हमरे दोनों हथवा में बांधू, अरे हमार हथवा तू डरबे हस, कि हमार हथवा सोझ करबे हस रे ते। जिज्जी, जिज्जी, देखतिया, हम दखिनही भौजी के हथवा सोझ करे कहत है, ये कहतिया तो वही हमार हथवा तू डरू, ये थोड़ा, अरे जब हथवा तोहार अब सोझे ना हुआ तो बात तो का करी, या तो हमहू मोटका जिज्जी पकड़ के लटकी, और या तो दोनों हाथ हम तोरे जात लटकाए थी, हाँ। हे बहिनी, तू दोनों जनी रह जा हमार हाथ सोझ करे का। अब हम मेहनत करके आपन हाथ अपने सोझ कर लिए, हाँ। तोहरे ऐसा दोस्त मिल जाए ना, तो दुश्मनी कोनो जरूरत ही ना है ना। नौ मरबे हुए ना, तो तू सब ही बेमौत मार दिया, हाँ। अरे तो भौजी कौन गलती कहती है ललकी? आपन हथवा तू अपना से ना सोझ कर पाबू, तो हमारे सब का करबे करब भाई। अब ऐसे तुमका थोड़े घरे लेके जा, मने कहे धान कटावे ले गए रही है कि इनसे लड़िया टेलावत रही है। लड़िया टेले ना, उहे तोहार मुँहा, हंसिया दरेती में एको मुँह ना है ना। हाँ, कहे निकल लोहारे खे पिटाए लिहु, धान काटत काटत हमार नरक होइ गा। अब आपन हाथ हम अपने सोझ करबे, तनकी जोर लगाई तो सोझाया। जान पड़त रहा, ये जनम में हमार हथवे तोहरे सबके खान ना होए। हैं, सोने यस हाथ हमार अटक के लकड़ी होइ जा रहा। और हंसियो काहे ना पिटाइस ललकी, हे मोटकी, काहे ना तू दरेते नहीं की खरीदी है, हैं? ना खरीद पाओ तो हमें ब्लेड नवी ना लगवा पावत रही है, खींचत खींचत नरक होइ जात बाटे। एक तो धान कहूँ कहूँ गिर गया बाटे, हैं? पानी बरसा रहा, आंधी चली रही ही, वही में हमरो नरक होइ गया। तो जो सबके नरके बाटे, तो का हमें सबके हम मौजी है? हमरो सबके तो नरक रहे ही। अपने वरुण देव का कह दे हो तू कि पनिया न बरसावा, जो पनिया न बरसो तू, तो फिर हम धनो न गिरते, तो आराम से मजे से काटा जा सबही, सबही जितना जने सबही धान लगाए हैं, सबही काटे। तो का बहिनी, ओमा हमरे खाली वरुण देव के गलती है और तोहरे पवन देव के गलती ना है ना? अरे पनिया जो बरसाइन वरुण देव, तो का करे, तो अंधिये चलावे लागे। उन्हीं की जाति तो ये सब धनवा गिरा है, उन्हीं की जाति है धान सब ओलर गया है। हाँ, पवन देव का बीचे में ना घसीटा, वो पहले से चलत रहे हैं। तू ही अकस्मात जौन है पानी बरसा दे हुआ है वरुण देव से कह के, तब भाई आई सब गड़बड़ाई गया। हाँ, जौन बात है, जान पड़ता है इंद्र कोप गया है। आए वारी पानी बरस रहा तो ना बरसा, अब जब धान काटे के बारी आई है तो पानी बरसावत है। भतार काटो नहीं के, इंद्र कोपी गा है। आए, जब वहरी गर्मी होत रही ही, तो पवन देव से कह के हवा ना चला पावत रही है। मनई मारे उमस के मर गया है, तब पानी बरसा है तो कुछ राहत मिली ही। पानी ना बरसे ना, तो तोहे सबके नरक हो जाए, नरक, हाँ, पिए के तरस जा तू सबही। और जो हवैया न चले तो का हुए? जब हवैया न चले ना, तब वो गर्मी से सबही मर जाबू। हाँ, हवैया चला जरूरी रहत है, हवैया 12 माह चले चाही। ठंडी में भले न चले जौन बात है, ठंडी में चला थे तो सबही काँप जाती गर गर गर। तू सबही काहे बहिनी लल्लो दुनो जनी लड़त है हमरे ना समझे मा? ये राम चर्चा करे आई है। देखत है सबही बेचारी तीन जनी काटत है। और तू सबही जौन है दू जनी अब से लड़ जाते हैं, मरे जाते हैं। हाँ, जान पर बा, कोनो कामे धंधा ना है ना। ए देखा, ललकी बड़ी नीक नीक बात कही करे लाग दखिनाही भौजी, आज यहू का ज्ञान मिल गया का? मिल गया है बहिनी, मिल गया है। जब जइहे पूरी ग्राम सभा हम छुछुई है, गली गली छुछु छुछु, तो कहूँ केहू तो ज्ञान दे वाली मेहरारू इनका मिलिन के रही है कोनो संत महात्मा। एक बात सुन ले ललकी मोटकी, अगर धान कटावे के होए बिहान से तो हंसिया पिटाए लिहू और दरियती नहीं ले आयु, तब तो भैया धान कटे, और नहीं तो हम जानी त नाय। हाँ बहिनी लो, हमरे बस के नाय ना, पखुड़ा पिराए लागत है, हाथ पिराए लागत, करिहाँ पिराए सब अलग। दखिनाही भौजी, तो तू काहे इतनी कमजोर करिहाँ लेके खतवे आवत हो? अरे तनकी ओका और चौड़ी कर लिया, कमर से कमरा हो जाए। नहीं, नहीं, हमें मोटाई के मोटकी जिज्जी नाय हुए बा, हाँ, जौन बाटे, पता लागे, बनवारी जैसे हैं, कलुआ बाबू मारत हमके नरक कर दिए थे, हरदम चिढ़ावत है कहीं, आधा बैठा थू, आधा लटकी रहा थू। हे दखिनाही भौजी, मोटका जिज्जी खान पूरे भारत में केहू ना आए ना, हाँ, हम जस मोटान है, बस केहू मोटाए ना पाए, साग भात खाई के मोटान है, तो ये सबकी खान मटर पनीर थोड़ो खाई थी। का रे मोटकी, तो का रोज हमरे सब मटर पनीर खाई थी? वो तो कबो कबो नेवता मिल जात तो खाई ली थी, तो का तुमका ना लई जाइत का? तू तो अपने सब ले रही थी, अपनो तो जाई थी, चार हाथ पगाव लेके जाई थी। ठीक है मोटका जिज्जी, काल जौन है हंसिया पिटा लेबे, दरेती नहीं ले आओगे, ठीक है? तो ओकरे बाद फिर बढ़िया दखिनाही भौजी के लाई के, और तोहरे साथे जौन बाटे तो फिर बढ़िया से जौन है धान काटा जी, और बढ़िया नीक नीक जौन नहीं जावा जी, हैं? लेकिन एक चीज तो तू बतौबे ना दू दखिनाही भौजी, ई जौन बा हंसिया पिटाव के करे छिया? जा बहिनी, इतना ना जानते तू। अरे, वही जहाँ जयनाथ घरा बनवाए हैं नौका सड़किया पे, उन्हीं बगलिया असकरनपुर के जने लोहार हैं, बढ़िया मशीन राखे हैं, जौन बाटे पहटई वाली, मन के पहटवा लिहू, और मन के जौन बा भट्ठी में पिटवा लिहू। हाँ, नीके धार वार धरा लिहू बहिनी, तो फिर ओके बाद काटा जे धनवा, मारा जे सर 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 सर, एक दिन में एक बीघा गिरा देंगे अपने सब काट के। हाँ भौजी, कौने भट्ठिया में गरमावा लेब, जौन तू कहत है गरमावे का? भतार काटो नहीं से। आ लोहारे भट्ठी और कौन भट्ठी? जेमा कोयलवा बारे रहत है और हथवा चरखवा चलावत है, तो अगिया जौन बा जैसे ज्वालामुखी हो जात है। ओकरे बाद बढ़िया लाल लाल देखात है हंसिया, तो धई के लोहा पोका ठक ठक पीटत है, उहे वाली और कौन? हे मोटका जिज्जी, हे दखिनाही भौजी, जौन कहत है तू कि लहकत रहत है, ठक ठक पीटत है, उससे हमें एक बात याद आवा। एक ठी बहुत पहले मनई रहा है और जौन बा बहुत मुरहा रहा है, और हम छोट भाई रहन है, तो कहत रहा है, "भैया, ठंडिया में हम पूरी ठंडी खनवे ना खाए न, ये अगिया खाए के सारी ठंडिया बिता देहन है।" फुरे रे बहिनी ललकी, ऐसे हो सकत है? दखिनाही भौजी, हमें तो विश्वास नाहीं होत बा भाई कि ऐसे होत रहा होए। नाही जिज्जी, नाही भौजी, फुरे, जानते हैं का कहा? कहत रहा भैया, जैसे देखी अगिया लहकत है, तैसे गप से मुँह में डारी अगिया और गप से एक लोटा पानी पी। ओकरे बाद सारा दिन वैसे घूमत रहे, भूखिए न लागे। मुराही करत होबू तू ललकी। जा मोटका जिज्जी, जा दखिनाही भौजी। ये तो हम पहले बता देन कि एक ठी मनई रहा बहुत पहले और बहुत मुरहा रहा। अच्छा भाई चला, अब बहुत देर होइ गई बा, अब बहुत घाम होइ गई बा, चला भूख लागत है, चला घरे जौन बा, जौन बना हो तौन खावा पिया जाए, और काल आवा जे काटे, जब हंसिया ललकी पिटाई के लेके आए जौन बा, तो फिर बढ़िया से धान वान काटा जाए, ठीक है? तो फिर दूसरा राम चर्चा कोनो शुरू कीजिए, हैं? तब तक के लिए आप सभी हम लोगों को दे आज्ञा, अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को ऑल पर करें। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।